रह जा यार, ये आफत काहे मचाए हवा? आइत है, गली में है ना। जल्दी आ तई, का जानी का करत, तुमका कई घंटा लागत है राखी और मिठाई खरीदे में यहाँ। बस ई फोन रख, हम दुआरे बस बाइक लगा के आए रहन भीतरे। चला, अब की हमार नईकी भाभी वनात होई, तगड़ तगड़ नेग चार दई अब की। आइ गया, तहिने से वनाई थे, बड़ी टेम लगाई दी, हम खरीदे में तना टेम लागत है। I order तो पहिले दई के राखी, हम बनवाई ली ना, खाली लवाइन का तरह। टाइम लागत कौन चीज में यहाँ? आय, सोनारे के दुकान पर कतनी भीड़ लागी रही। अरे दैया दैया, अब की हमरे भैया का चांदी का राखी बांधब, हमार भौजी बड़े घरन के आई, तगड़ी तगड़ी नेग दई। एक बात बता हमका। का आय? भाई तो तोरी दुई है, आय, आ चांदी का राखी तो एक ही बनवाए है, एक भाई का धागा वाली राखी मंगवाए है, एक डब्बा जौन है काजू कतली मंगवाए है, तो एक डब्बा लड्डू मंगवाए है, ये कुछ हमरे समझ में नहीं आवा। अरे तुम ना समझी, हमार बड़ा लंबा चौड़ा प्लान है। कौन प्लान रे? अब देखा, बड़का भैया तीन चार महीना से नौकरी छूटी है, तब ई का द्याबे करी है हमका? और जौन है कि यही खातिर इनका 20 रुपया वाली राखी मंगवाई दी ना, लड्डू मंगवाई दी ना, अपन पकड़ाई दिया, बांध दिया वह राखी। और हमरे छोटके भैया के तो बात ही अलग है, अब सरकारी नौकरी है छोटके भैया के पास, जौन है कि तगड़ तगड़ नेग चार दिया है। और छोटकी भौजी हमरे बहुत वीआईपी, बड़े बड़वार घर से आई, तो नीक नीक डिजाइनर साड़ी दिया है, रुपया पैसा दिया है, ना हुए तो कहाँ सोने के झुमकी नुमकी गढ़ाई दिए, अगर चांदी के राखी भैया का बंधबा छोटका के तो। ई सब प्लान है, तुम समझो नहीं। ई सब कौन भेदभाव आए रे? हैं? चाहे तोरे भैया का नौकरी हुए, चाहे ना हुए, चाहे बड़के भैया चाहे जितना कमात हुए, चाहे छोटके भैया जितना कमात हुए, हैं? ई सब देखा जात है? अरे रक्षाबंधन प्रेम का धागा है, बंधन हुआ है कि जौन है कि लालच करे का यहाँ? ई भी करिए तो हम जाब ना, तो कल के हम बताए दई थे, हैं? हमका शर्मिंदगी महसूस हुआ था, तोरे साथे साथे हमारी बेइज्जती हुआ। तुम ज्यादा कानून न करो, हमका पता जौन करे के, और ना लइके जइहे तो का हम अपने नैहरे का रत्ता नहीं जानी थे? हाँ तो ठीक है, जाइस चली जाइसु। ये पता नहीं कौन भेदभाव आए। अरे जा दुई भाई हैं तो दुई भाईन खातिन चांदी का राखी बनवाते, आय? आ नहीं तो न दिया तो दोनों भाईन खातिन। बतावा भला, एक का सरकारी नौकरी तो ओका चांदी का राखी बांधी, आ जौने का नहीं नौकरी है, आय? ओका जौन है धागा का राखी बांधी, आय? का लागी उनके दिल में बड़कऊ के? हम तब जाबे न करब, नहीं कहिए कि नंदोई जी वही तर के हैं। जाओ, चली जा अपने मन मर्जी का अकेले। अरे तोहार महतारी बापा नहीं रहि गए हैं, आय? अब भैया भाभी आई, तुमका सोचे के चाही कि ना सोचे के चाही? तुम ज्यादा इठई बतकही ना करो। जा तोहरी बहिनी अउती होई, अपनी बहिनिन का बना खवाओ, हमहू चली रक्षाबंधन लइके अपने नैहरे, ठीक है? ज्यादा कानून न करो, वो हमरे भैया और भाभी का मैटर हुआ है, हमरे नैहरे के मैटर, हम जौन करी चाहे ना करी। ठीक है, जा, अब हम ना जाबे तोहिका लइके। पहिले सोचे रहन कि चले जाबे, रक्षाबंधन कराए लउबे, गाड़ी से लइके जाबे। अब जा, अब हम हिये रहबे, लौट के आइस अपने आप, अपने आप जा साधन से। हाँ, चली तो जाबे करब, का हुआ तुमका हुआ ना अब? हाँ, ले चाह पी लिया। राखी लइके जइहे ना रक्षाबंधन करे अपने नैहरे? नाही, अब की राखी लइके हम ना जाबे। हम सब समझित है, हमार दुलहिन कहू से कहा त नहीं ना, पैसन का मजबूरी तो हइये हमरे लगे। तीन चार महीना से नौकरी छूटी गई, अब का जनी कहीं मिली नौकरी। यही खातिर नहीं अपने नैहरे जवार नहीं ना, सोचत होई कि जाबे तो 1500 का खर्चा लागी, अब खर्चा कहाँ से आई? भले ये हमसे कुछ ना कहा, लेकिन इनके मन के बात हम पढ़ ली ना। चाय पी लियो जी, खाना वाना फिर बनाई। अब का करी, नैहरे जाए के तो हमारो बड़ा मन करत है, मुदा करी तो का करी? अब 1500 रुपया खर्चा आई, इनके लगे नौकरी चाकरी तीन चार महीना से ऐसे नहीं न कौनी तना घर का खर्चा अपन चली रहा है, तो जौन है कि हम जौन है कि कह दिया अब नैहरे जाए के तो ऐसी वैसी फिर कर्जा काढ़त फिर इहे जुगाड़ करी है, ई खातिर हम ना कहबे, ना बांधब राखी होई है, और ये हमारी बहिनी है बांध दिया है राखी। जेठानी दीदी, अरे छोटकी, ले जेठानी दीदी, तुम्हारी खातिन साड़ी मंगाएन है। अब यही तरह के बिल्कुल सेम टू सेम, कलर अलग है, अपनी खातिन मंगाएन है। अरे छोटकी, इतना सब खर्चा करे कौन जरूरत रही? अब हमारी खातिन काहे मंगाए है? अरे दीदी, हम सब समझित है, ठीक है। अब देखो, आज सनिन्ना वही रक्षाबंधन वही, आई सब कहूँ नीक नीक नई नई साड़ी धोती पहिरी, आई जौन है कि हमहू तुमहू देवरानी जेठानी हैं, एक तरह पहिर लीन जाई, तो थोड़ा नीक लागी देखे में। ए दीदी, इनकार ना करे, अब का है ना, देखो बड़कऊ के नौकरी तीन चार महीना से छूट गए है, परेशानी हम सब समझित है, यही खातिन ही अपना खातिन तुमका खातिन साथे ऑर्डर कर दीना रहा है। हाँ, ऑनलाइन मंगावा है। देख लिया, हमार देवरानी कतनी समझदार है। कौनो बात नहीं, इतने प्यार प्रेम से मंगाए हो तो छोटका रख लिया। अब नंदरानी अउती हुई है, उनका दिए के होई गई जाई नेग चार में, इतनी बढ़िया साड़ी है, हमरे लगे तो कुछ नेग चार दिए खाइयो नहीं न। अरे टेंशन न लियो दीदी, उनकी खातिर नेग चार खातिर मंगाए हैं साड़ी धोती। ए दीदी, फोन करके देखा जाए नंदरानी आए रही कि नहीं आए रही। देखा, अच्छा हम लगाई थे फोन। जल्दी जल्दी तैयारी बनाए लई तो चली अपने नैहरे। ई देखा, बड़की भौजी का फोन आवत है। का करी इनका फोन उठाए के? देती लेती तो कुछ हइये नहीं इनकी ढंग से। फोन उठाई इनका, छोटकी भौजी करे, हमारी नईकी भौजी तो भला उठउबो करी। अब पिछले साल गयन रहे तो वहाँ 200 रुपल्ली का धोती दे दीन ना, 101 रुपया पकड़ाए दीन ना, उन्हन के दुआरे फेंक के आए गए ना है। देख लिया, फिर बड़किन भौजी का फोन आए, ना उठाउबे। का करी उठाए के बिना मतलब कहिया। पता नहीं काहे इतनी घंटी गई, नंदरानी फोन का जानी काहे नहीं उठाउती। उठाउबे नहीं मैं छोटकी। अच्छा दीदी, ये साड़ी पकड़ा, हम देखी लगा के फोन। अरे नईकी भौजी, अरे हम तुमका यादिन करित रहेन। नंदरानी आए नहीं रही का? बस नईकी भौजी, बस हम तैयारी बनाएन रहेन है। अच्छा ठीक आए, जा फिर हम पंचे पर पकवान बनाए लई। जब नहीं कि हमारी दीदी फोन लगौती रही, जेठानी दीदी उठाए नहीं ना। अरे का बताई नईकी भौजी, हम कहूँ का चली गयन रहे, जौन है कि अब आयन तब देखे न है। देख लिहा जेठानी दीदी, मने यही लग्गन त तुमहू फोन करे, यही लग्गन हमहू फोन करेन, तुरंते हमार फोन उठाए लिहिनी। का पता कहूँ चली गई रहे हुआँ। चलो अच्छा, फिर नंदरानी आए रही, खाना पीना बनाए लई। अब तो न जइहे का अपने नैहरे? ए जेठानी दीदी, भैया भाभी हमरे हियाँ आए रहे, कहत रहे कि कब्बो घूमा नहीं तुम्हरे हियाँ भौजाई हमरी, तो हम कहन कि आई जाओ, तो घूमे को बहाने आए रहे, वैसे रक्षाबंधन अपन बंधवाए लिया है। चलो, ई तो अच्छी बात है। ए दीदी, रख लियो, बहुत अच्छी साड़ी है, 1200 के साड़ी आए। ठीक है दीदी, अब हम चली था, जल्दी जल्दी चलो, फिर खाना वाना सथाई बनाए लीन जाए, इकट्ठे रक्षाबंधन मनाए दिया है नंदरानी। हाँ हाँ, काहे नहीं, एकंठे खाना बन जाए, एकंठे अपन रक्षाबंधन बांध दिया है। हमार छोटकी बहुत समझदार होई गए। हरे राम हो राम, अब ओतनी दूर से टेम्पो से उतारे है, रोडे पे ही है, तब आधी रत्तवा तो गाँव जात जात तो थक ही जाओ, पैदल चले के परत है। आ केहू गाँव का देखातो नहीं कि कऊ देखाए तो भला बैठाए लिए। चला धीरे धीरे यही तरह निखरी चली। आज हमका बहुत खुशी होई रही कि अपने छोटके भैया खातिर चांदी का राखी बनवाए के लावा है। आ हमार भैया देख के एकदम खुश होई जाई, पक्का सोने कौनो न कौनो सामान दई, चाहे अब्बे न दई तो पैसा दई, चाहे वही दाम का, चाहे बाद में बनवाए के दई। हमार छोटकी भौजी बढ़िया डिजाइनर साड़ी दई आ बढ़िया रुपया पैसा दई। यही पेठा का सब्जी बनाए लीन जाए का दीदी, या पूड़ी, आ थोड़ा थोड़ा दाल चावल कच्चा खाना रही, हमरे भैयो भाभी लोग आए रहे। हाँ हाँ, पेठा का सब्जी बनाए लीन जाए, पेठा का सब्जी नंदरानी को बहुत पसंद है। और मीठे में यहाँ थोड़ी खीर बनाए लीन जाए। अउ का खीर बनाए लीन जाए, दूध के कमी तो हइये नहीं घर में, चार चार ठे भैंसी लगती, चाउर हइये है अपन, और गरी मुनक्का हइये है अपन, बनाए लीन जाए। ए जेठानी दीदी, एक ठे गौनई सुनाई देतू तो सुनावत सुनावत भला सैरियातै। तुम्हारी गौनई बहुत अच्छी लगती दीदी, जब से हम बियाह करके आनी घर में, जब से तुम्हारी गौनई सुनत सुनत हमहू बहुत सीख लीना है। अरे छोटकी, हाँ हाँ दीदी सुनाई देतू। ननदिया चली गई है पिया लड़के, ननदिया चली गई है पिया लड़के, है पिया लड़के हो, है पिया लड़के, ननदिया चली गई है पिया लड़के। सासू को 100 रुपए, जेठनिया को 200, ननद को दियो 600, है पिया गिन के, फिर भी ना जाने ननदी काहे गई लड़के, फिर भी ना जाने ननदी काहे गई लड़के, ननदिया चली गई है पिया लड़के, है पिया लड़के हो, है पिया लड़के, ननदिया चली गई है पिया लड़के। सासू को कंगना, जेठानी को झुमका, सासू को कंगना, जेठानी को झुमका, सासू को कंगना, जेठानी को झुमका, ननद को दिहे हरवा है मोती जड़ के, फिर भी ना जाने ननदी काहे गई लड़के, फिर भी ना जाने ननदी काहे गई लड़के, काहे गई लड़के हो, काहे गई लड़के, फिर भी ना जाने ननदी काहे गई लड़के। ननदिया चली गई है पिया लड़के, ननदिया चली गई है पिया लड़के। भाभी, ए नइकी भाभी, देखा तोहार नंद आइ गई। नमस्ते छोटकी भौजी। नमस्ते, नमस्ते नंदा रानी। बड़ी देर से हम पंचे खाना वाना बनाइत रहेन, हम दीदी दुई जनी मिलके। अब देखा सब्जी बनी नहीं गे तुम्हरे पसंद के। बड़की दीदी पेठा का सब्जी बनावती रही। अरे नइकी भौजी, तुमका कौन जरूरत है रसोइया में काम करे के, चूल्हे में खाना बनावे का? बनौबे करिहे बड़की भौजी। आ जौन है कि इतने वीआईपी घरन से आई, तुम्हरे घर में सब नौकर चाकर परे रहे हैं, लंबरदार के घर की बिटिया आई हो, कौन जरूरत सब काम धंधा करे का? आवब। नंदरानी नंदोई जी नहीं आई? का जानी तब इनसे को बात करत, हम छोटकी भौजी से बात करित, बीच में टिपी टिपी यही बोली रही। छोटकी भौजी पूछे तो जवाबो दई भला। अरे नंदरानी, बड़की दीदी पूछती हैं कि नंदोई जी नहीं आए? अब का बताई नइकी भौजी, उन्हन की बहिनी आई हैं, सब राखी बांधे, राखी ले ले तो फिर भी नहीं आए, हमहिन चली आवा है। अब कहाँ गए छोटके भैया? हाँ, गए तनिक थोड़ा काम से कहूँ, अब जनतुए है, जौन है कि यार दोस्त बहुत ज्यादा है उनके सब। काहे नहीं भौजी, यार दोस्त रहिहैं, हमार भाई सरकारी नौकरी वाला है तो यार दोस्त रहबे करिहैं। चलो नंदरानी, पानी वानी फिर दे दई, पहले राखी वाखी बांध दिया तो फिर खाना वाना का अपन जौन है सब्जी छौंकी दई, फिर खाओ। पानी तो हमका छोटकिन भौजी लइके आवे अपने हाथ से तो पीबे। जा छोटकी पानी लाया जा, अच्छा हम फिर सब्जी छौंकी दई। ठीक है बड़की दीदी। देखा नंदरानी, छोटके भैया का अपने पूछ लिहिन, बड़के भैया का बे एको बार नहीं पूछिनी। लियो नंद दीदी, जूस निकाल के लायन, हमरे फ्रिज में रखा रहा है, पी लियो, मैंगो जूस आए। अरे वाह छोटकी भाभी, यहै तो तुम्हरे रहे पर आराम है। अब बड़की भाभी के तो दहेज में कुछ मिलबे नहीं भवा रहा है, जब बियाह भवा रहा है तो। हमरी छोटकी भाभी के देखो, फ्रिज, फ्रिज, कूलर, पंखा, टीवी, वॉशिंग मशीन, एसी, सब कुछ मिला है। यहाँ आओ तो यहाँ आराम रहत है। पी लियो नंदरानी, ठंडा ठंडा है। हम कहा पानी का पियाई, जूस पी लियो सीधा अब। देख लियो दीदी, तुम्हरी खातिन तुम्हरे पसंद का पूड़ी, आ पेठा का सब्जी, कुम्हड़ा का सब्जी, कद्दू का बनाए रही, दाल चावल बनाए रही है। ए नइकी भौजी, अरे तुम वीआईपी घर से आई हो, का पेठा का सब्जी पूड़ी सब हम थोड़े खाबे अब, हैं? अपनी नंद का सेवा करो, बाहर से बढ़िया ऑर्डर करो, बाहर वाला खाना, घर के थोड़े खाबे। अरे खवाओ, इज्जा पिज्जा खवाओ, अब नंद आई है तो। नंदरानी देखो, इज्जा पिज्जा ई सब जौन है बर्गर ई सब नुकसान करत है। आ हमहू नहीं खाइत बहरे के खाना, भले वीआईपी घर की आहिन तो का भवा है, हम बाहर का खाना नहीं खाइत है। और जेठानी दीदी इतना टेस्टी खाना बनौती हैं कि हम तो जब से बियाह भवा बाहर का थोड़ बहुत जौन खातो रहेन वहाँ सब भुलाए गएन। है ना दीदी, इतना बढ़िया दीदी हमार खाना बनौती हैं कि हम तो उंगली चाटत रह जाइत है। ए नंदरानी, तुमहू खाए देखे बे कद्दू के सब्जी कितनी बढ़िया बनाई है, इनके हाथे बहुत अच्छा टेस्टी खाना लागत है। हाँ, वो तो टेस्टी लगत है, का हुआ नए नोखे पहली बार थोड़े खाई जा रहे इनके हाथे। जब जब आई तब तब खाइत, जब हमार बियाह नहीं भवा रहा है, बड़की भौजी के बियाह होई गया रहा तब से हम खाइत इनके हाथे, का हम जानित नहीं। लेकिन भाभी, अब तुम आई गई हो तो तुम वीआईपी खाना खवाओ थोड़ा, पैसन के कमी थोड़े है तुम्हरे लगे, भैया सरकारी नौकरी वाले हैं। लेकिन नंदरानी, तुम्हरी पसंद का घर में सब खाना बना है और खाना कहिया अपमान होई, बड़की दीदी सुबेरन से तैयारी कर रही सब। ए नइकी भौजी, पिज्जा इज्जा ऑर्डर करे के होए तो मंगाए लियो ऑनलाइन। नखरा न करो दुनिया भर के। देखो भाई, भैया सरकारी नौकरी करत ही, जौन है कि दुनिया भर के नखरा रहि गा खाना वाली बात, तब खाना चार चार ठे भैंसी हरा पाले दे दियो उनका, हमरी पसंद का बनाइन तब। अरे नइकी भाभी, आप परेशान न हो, घबराओ ना। अरे थोर थोर गुस्सा आई जात है कहीं कहीं। अब बड़की भौजी के काहे तुम पीछे पड़ी हो? तुम आपन देखो, हाँ, आ छोटके भैया का फोन लगा, जल्दी बुलाओ, उनका राखी बांधी। आज राखी देख के एकदम चौंक जाई है भौजी, चौंकी। अपनी नंद रानी कहियन तगड़ तगड़ नेग दिया हो आज। चलो अच्छा देखा, हम फोन लगा के बुलाई थे तोहरे भैया का। हेलो, हाँ जी, अरे नंदरानी आई गई, चलियो तू राखी वाखी बंधाई लियो आए। अच्छा जी, ठीक ठीक है, बाय। का कहिन भाभी भैया? बस बस आए रहे थोड़ी देर में यहाँ, अपने बड़के भैया का बुलाए लियो। जेठानी दीदी फोन कर दियो ना बड़के भैया का, वो आ जाए फिर साथे दुई जन के बांध दिए। अरे नइकी भाभी, बड़के भैया भैया टेंशन न लियो तुम, अउबे करिहैं जय बजे आवे क होई जय बजे। कौन हम भागी जाई थे, छोटके भैया का हमका ज्यादा टेंशन है, कहूँ चले न जाए, आवे राखी बंधाई लिए आए। देख तो लियो हमार नंदरानी का, यक्का दई बड़के भैया के बारे में न पूछत है, न पूछा चाहत है। बताओ, राखी बंधावे खातिर कहत है, अउबे करिहैं बाद में बांध बूंद दिया है, जबकि बड़े आही घर के, अब बड़े, सबसे बड़ेन का राखी बांधे के चाही पहिले। ई तो जब से आई, जब से बड़कऊ का ना तो एको बार पूछे, अब ना तो जौन है उनका फोन करवाए रही। बतावा भला, वो घर के बड़े चढ़े आही, मानित भले गरीब हैं बेचारे, उनके 3-4 महीना से नौकरी छूटी है, तब का भवा है? आय, उनका राखी पहिले बांधे के चाही कि छोटकाई जन इनका पहिले बांधे के चाही? बड़ा भेदभाव करत है नंदिया। नंदरानी, आप बैठो, जब तक औते होइहैं फिरी। ला, हम खाना बनवाए ले, थोड़ा बहुत जौन रहि गा हुआ। हे जेठानी दीदी, फोन लगाए दियो ना बड़कऊ का, आई जाए वो। अरे भाभी, आप इतना सारा दहेज लइके आई हो, आप काहे चूल्हे के लगे बैठी हो, खाना बनवाए रही हो, काहे परेशान होतू है? जब हमका पिज्जा खाए के, ऑनलाइन वाला सब खाए के, तो काहे परेशान होतू है? बता भला, इतनी मेहनत से खाना बनावा इनकी पसंद का, और इनका जौन है कौनो कदर ही नहीं ना। ए नंदरानी, आप भले पिज्जा खाए लिया हो, लेकिन घर मा केहू पिज्जा ना खाई। आपके लिए हम भले ऑर्डर कर द्याबै, बाकी पूड़ी सब्जी सब केहू दाल चावल खाई। हमरे भैया भाभी भी थोड़ी देर मा आए रहे, भले वीआईपी हैं तो का भा, लेकिन शुद्ध खाना खाए जानित है। हाँ, भले ई पूड़ी उड़ी खाया, हमका तो नहीं भैया, हमका आज पिज्जा मंगाओ, सबसे महंगा वाला मंगायो, हाँ, चीज पिज्जा। ठीक है नंदरानी, मंगाए द्याबै, पहले राखी वाखी बांध लियो, फिर बाद में यहाँ ऑर्डर कर दिया, 5 मिनट में तो यहाँ रेस्टोरेंट से जौन खुला है पास में, आए जाई। बस जल्दी से भैया आए जाए, भैया का राखी बांध दई, फिर तगड़ तगड़ नेग चार मिलाई। अरे गुड़िया, बताए होतू तो हम लिए चले आइत, आए जीजा के साथे नहीं आयु। कहाँ तोहरे जीजा आए भैया, उन्हें उनकी बहिनी वहिनी आई है तो ही खातिन वे रुकी गए, राखी वाखी बंधावई का है। ला भैया, तोहरे राखी बांध दई। अरे रुकी जा गुड़िया, अबे जौन है कि बड़के भैया का आए जाए दियो पहले, बड़के भैया पहले बंधवाई लिए तो हम बांधी, हम घर के छोटी आहिन, वे बड़े आही। अरे भैया, तोहूँ जौन कहा थो, अउबे करिहैं जय बजे ले, कहूँ बैठ हुए खेतन पातन में, यहाँ उनके कौन काम धंधा। अरे तुम आए गए टेम से, बंधाए लियो, फिर खाओ पियो आराम से। ऐसे कैसे नंदरानी बंधाए लिए, वे घर के बड़े आही, उनका जौन आदर सम्मान पहले हुए के चाहिए, हर चीज उनका पहले हुए के चाहिए कि छोटके जनन का। आए जाए दिए, रुक जाओ बस 2 मिनट, अउते हुइहैं। अच्छा चलो नइकी भौजी, इतना कहतू तो आए जाए दिए बड़के भैया का। दीदी, फोन लगा, देखो कहाँ है बड़कऊ। देखो लगाई था। हेलो, हाँ, अरे चले आओ, नंदरानी आई, राखी वाखी बंधाई लियो, आए कहाँ बैठियो? ठीक है, जल्दी आओ। सोचा रहा छोटके भैया का चांदी के राखी बांध दे, तब बड़के भैया आवे। मुदा इन्हों पंचे का जनी का पाँव पूंजा थे, भगवान की तरह माना थे बड़के भैया का, नहीं तब। अबहिन चले आई हैं, अबहिन उनके सामने इनका बंधबे तब खराब लागी। लागी त लागी खराब, का करे? जौनी बीत जो कौन नेग चार दई, वही बीत के राखी पाई। अरे भैया, बड़के अउते हुइहैं, ला भैया, हम तुम्हरे बांध दई। आ जाए दियो, बस भैया अउते हुइहैं, पहले बड़के भैया का बांध दियो तो फिर हमरे बांध्यो। आ जाए दियो नंदरानी, आ जाए दियो बड़कऊ का। अरे छोटकी भाभी, हमरे भूख लागी रही, हम सोचा कि जल्दी से बांध दई छोटके भैया, तो हम खाना वाना खाए लई। काहे का नंदरानी, मने भूखी रह के छोटके भैया का बंधियो, आ खाए पी के बड़के भैया का अपने बंधियो? यहाँ कौनो नियम है? अरे जो नियम करो दोनों का बराबर ही करो। अरे ये सब बात नहीं ना भाभी, अब एक भैया के तो बांधिन दई तो कौन हुआ? लिए बड़कऊ आएगे। आओ, आओ भैया, आ जमीनी में काहे बैठे? आओ, ऊपर बैठा हुआ, पहले राखी बंधाओ। सोचा रहा कि पहले छोटके भैया का बांधब। और गुड़िया, जीजा नहीं आए का? नाही भैया, उनहुन की बहिनी अमाती रही, तब आई नहीं रहे, तो हमका ब्यार होती रही, हम चली आए। अच्छे, अच्छे। चल, अच्छा, राखी वाखी बांधत जाओ भाई, दुई जन के, फिर अपन खाना वाना खावा जाए। अरे भैया, तुमका गजरा वाली राखी बहुत पसंद है ना, तो ही खातिन गजरे वाली राखी लेके आएन तुम्हारी तई। बहुत ढूंढ ढांड के लायन भैया मार्केट में, यहाँ पुराने मॉडल की राखी नहीं बनती है। अरे तो कौनो बात नहीं गुड़िया, जौन अब बनती वही ले आवा करो। नहीं भैया, हम कहा तोहरी पसंद के लई जाई, तुमका गजरे वाली पसंद है। अच्छा, अच्छा, हमारे बहिनी में कितना प्रेम करत हमसे, देखो। भैया मेरे रक्षा के बंधन को निभाना, भैया मेरे अपनी बहन को ना भुलाना, भैया मेरे। हले भैया, ई तुमका खातिन बूंदी के लड्डू मंगावा रहा है, लियो, इन्हन के खाए लियो, तुमका बहुत पसंद है ना? हाँ गुड़िया, हमका पसंद तो है बूंदी के लड्डू, हमारी पसंद का कत्ता ख्याल रखिस हमारे बहिनी। खा लियो भैया। चलो आ छोटके भैया, बैठो आए, तोहरे बांध दई राखी। रह जा भैया, बड़ी कीमती राखी, देखो निखारी थे बेगे मा से। ले भैया, ये चांदी का राखी है, तुम्हारी के तई बनवावा स्पेशल है। हाँ भैया, देख लियो, बड़ी कीमती राखी है। अरे दादा, दादा, ई तब नंदरानी बता सरासर बेइज्जती कई रही। बतावा भला, बड़कऊ कहिया 10-20 वाली राखी बांधिन और छोटकऊ कहिया बता चांदी के राखी। ई जब से शुरू से आई, जब से हम यहाँ देख ही रहे ना। अरे भगवान, ई का करिन गुड़िया? अब हमरे भैया का भौजी कितना खराब लागत होई। हे भैया, लियो तुम्हारी तई काजू कतली वाली बर्फी लेके आवा है। हाँ, लियो खा लियो, 1000 रुपया किलो वाली मिठाई। हले भैया, खाए लियो। अरे गुड़िया, वो का है ना कि हमका डॉक्टर मना करे हैं, थोड़ा शुगर उगर है तो हम ना खाबे, धई दियो, बड़े भैया खाए लिया है भाई। अरे खाए लिया भैया, इतनी महंगी मिठाई, इतनी जौन है शोरूम से लेके आवा है, का कहा था? हे भगवान, हम कैसे खाई ले? भैया का लड्डू खवाइन है, आ हम बताओ काजू कतली खाई? अच्छा ठीक है गुड़िया, हम बाद में खाई ले, अब धई दियो। चलो भैया, राखी तो बांध दी ना, अब अपन अपन नेग दियत जाओ। जा ले आओ, जाए जौन साड़ी धोती लाई हो, अपन दियो आए। हमरे इनका कतना खराब लाग होई। इही जग पर बताओ, अपने छोटके भाई का चांदी का राखी, इनका नॉर्मल, इनकी खातिन लड्डू, आ उनकी खातिन बताओ काजू कतली। जा लाया भौजी ओरी नेग जार दिया, तब्बे खाना खाब। आज तो चांदी के राखी बांधे न भैया का, हाँ, सरकारी नौकरी वाले अपने भैया का। अरे हमार नईकी वीआईपी वाली भौजी, आज तो सोने के कुछ मिले के चाही। जा दिया वहाँ बहिनीवा का हमरे, फिर खाना वाना खवाओ। काव दई, कौनो साड़ी धोती नहीं लाए पाएन नहीं, जौन छोटकी दीस लावा है दे दई, 1000-1200 वाली बढ़िया साड़ी है। ये चांदी का राखी हमका जैसे काटत है, भैया वाली राखी देखी तो हमका नीक नहीं लागत हमार हाथ। ये हमारे बहिनीवा कैसे दुख धई कर रही। लियो नंदरानी, आपके लिए साड़ी आपके ऊपर बहुत जची है। ले आई हूँ 100-200 वाली उठाए के। ए नंदरानी, ई कौनो सस्ती साड़ी ना है, अच्छी साड़ी है, महंगी। ई साड़ी हमका छोटका अबे सुबेरे दिहिन है, कहती रही ऑनलाइन मंगाइन 1200 के, तो जौन अभी हमका दिहिन उनका मान जान रख लीन है, मुदा हमारे पास ज्यादा महंगी साड़ी है नहीं कौनो, तो यही खातिन तुमका यहाँ उठाए के हम दिहे दई था। हाँ, वही तो छोटकी भौजी का द्याबई करी हो दीन, तोहरे कहाँ जुरी जुहाई, 100-200 के अलावा कुछ नहीं खरता है। छोटकी भौजी का दीन या मंगाई है 1000-1200 वाली, तौन लिहे लई थे नहीं, जौनी तना पिछले साल याद है तुम्हारे मुँहे पर फेंक के चली गए रहे, तुम्हारी 200 रुपल्ली वाली साड़ी वही तरह फेंक के चली जाई थे, लेकिन ये छोटकी भौजी का मंगाई है महंगी साड़ी। माँ छोटकी भौजी आएंगे, देखो अच्छा अच्छा लइके आई हुई कुछ गरु गरु गहना जेवर। देखो नईकी भौजी, अब की भैया के चांदी का राखी बांधे न, अब की सोने के तो कुछ मिले इनका चाहिए। हाँ हाँ, काहे नहीं नंदरानी, लियो अपन नेग। ई 101 रुपया आई बच्ची, यही तुम्हार नेग चार आए। अरे भैया, तू तो सरकारी नौकरी करत हो, 101 रुपया मिला तुम्हारी तरफ से। तुमका तो भैया चांदी का राखी बांधन कम से कम 3-4 हजार का राखी आए। अब काजू कतली 1000 का है, मतलब 4-5 हजार तो हम खर्चा कई दीना। यही खातिर तो तुमका 101 रुपया दीना। जौन दिए के रहा हमारी बड़की जेठानी दई तो दीहिन 1000-1200 वाली साड़ी। और का चाही? जौनी तना तुम दुख धई करे है, एक भाई के चांदी के राखी बांधी, एक भाई के 20 रुपल्ली वाली राखी बांधे, वही तना हमहू कही रहे ना। तुमका तो सोचे के चाही कि हमारे महतारी बाप नहीं ना, हैं, भाई भौजाइन से हमार नैहर आए, ई भेदभाव तुमका करे के चाही गरीबी अमीरी के यार। तुमका पता है कि 4 महीना से बड़काऊ के, तुम्हारे बड़के भैया का नौकरी छूटी है, हैं, बेचारे मजबूर हैं, हैं, उनके स्थिति परिस्थिति नहीं ठीक ढंग से, तो उनका जौन है कि लड्डू लेके आई है, हैं, अपने छोटके भैया काजू कतली लेके आई, चांदी का राखी लेके आई, शर्म नहीं आई तुम्हारे? अउ का गुड़िया, ये तुम ठीक नहीं करे हो, हमका खुद अच्छा नहीं लाग, हमरे बड़े भैया का अपमान हमरे सामने करे हो। आज के बाद अगर राखी लेके आए तो दोनों भैयन के बराबर एक समान राखी लेके आए, वरना यहाँ नैहरे आवे की जरूरत नहीं ना। वैसे मरी गए माई, छूट गए सगाई, यह वाला रिश्ता रख दिया बे हम पंचे। एक तो तुम्हार मान जान करी हम पंचे, हैं, और तुम भेदभाव कर रही हो। सबेरन से बड़की दीदी तुम्हारी खातिन तुम्हारे मन पसंद का खाना बनाई नी, हैं, सब कुछ बनाई चुनाई रही, और तुम बताए रहे पिज्जा ऑर्डर कर दियो, खाना डाल दियो हरहा भैंसिन के, हैं, कौनो कदर ही नहीं तुमका। उनके सुबेरन से जब से आई, जब से तुम बेइज्जती करे जाए रही हो, हैं, उनका अच्छा नहीं लागत, भले बिचरी हो ना बोले, लेकिन हमका कितना खराब लाग, हम ही जानी थे। वही सीधी सादी तो उनका बेवकूफ बनाए रही हो। अरे आज तोहरे छोटका भैया सरकारी नौकरी पाइन है ना, तो इन्हीं दुई जन के बदौलत पाइन है। अगर ई दुई जने पाल पोस के बड़ा करके पढ़ाई लिखाई ना देती, तो का आज सरकारी नौकरी पाई जाती? हैं, अपन पेट काट काट के छोटका तुम्हारे पढ़ाइन लिखाइन छोटके भैया का सब कुछ करिन, तो जाए के आज वही लाग के हैं सरकारी नौकरी के पद पा। इन्हीं के सब देनी आए। आज इनके बिचराऊ के 4 महीना से नौकरी छूट गए तो का भवा? का जौन है छोटका का फर्ज ना है कि बैठ के बैठा के खवाए सके, घर भरेन का खर्चा उठाए सके? अउ का गुड़िया, तुम सोच कैसे लिहो है? हमरे भैया के भले नौकरी छूट गए, लेकिन हम कब्बो अपने से अलग नहीं मानेन है अपने भैया का, और कब्बो नहीं कहेन कि तुम काम धंधा करे जाओ। हमें जतनी सैलरी मिलत, हम सब जने चारी जने खुश रही, लड़िका बच्चा सब लइके, और दुखधई कब्बो हमरे घर में नहीं हुआ। लेकिन तुम जब से आई, जब से हम यहाँ देख ही रहे ना, अगर ई ते ना करी हो तो तुम्हारी भौजाई थोड़े आवे दिया है। बड़की भौजी सीधी साधी बिचारी नहीं बोले, लेकिन तुम्हें छोटकी भौजी का समझत नहीं कुछ है। इतना भेदभाव करे के चाहिए? तुम्हारे लिए तो हम बड़के भैया बराबर एक समान माने जाबे। हमका माफ कर दिया भैया, ए भौजी माफ कर दिया हमका, बड़के भैया भौजी माफ कर दिया, हमसे बहुत बड़ी गलती होई गए, अपनी गलती का एहसास होई गए हमका। आज छोटकी भौजी हमका इतना न सुनौते, आ हमका 101 रुपया न पकड़ौते तो हमका एहसासे न होते। हम तो वही बड़के में भुलाई गए कि हमारे भैया सरकारी नौकरी है तो अपने भैया का हम चांदी के राखी लई जाब। और ये नहीं जौन है कि ध्यान दीना है कि हमार बड़का भैया वह तो बेचारा शुरू से मेहनत करी सी, हमार शादी ब्याह करी सी, जौने आज घर में हम अच्छे से पली बड़ी रहन है, खाए पी रहन, हमार कइके बियाह करिस, हमार अम्मा बप्पा नहीं रहि गा रहे, तो ई सब हम भुलाइन गएन रहे। हे छोटकी भौजी, धन्यवाद ध्यान दिलावे के लिए। दोबारा से ऐसा कहियो ना करबे, कहियो। हाँ तो ठीक है, राखिन का मान जान रखे के होए, प्रेम का बंधन है, प्रेम से बांधो। ई जौन है कि भावना ना रखो कि बड़े हैं तो वीआईपी हैं तो वीआईपी राखी और गरीब हैं तो वही तन के राखी सस्ती मत दी। देख लिहा बहिनी, भैया बाबू लोग, यही तना बहुत घरन में होत है। सरकारी नौकरी वालन का चांदी सोनन के राखी है, जौन नहीं बिचारे करत उनका 10-20 वाली कितना खराब लागत है। बाकी आप लोगन का वीडियो रक्षाबंधन वाली कैसी लगी हुए, आज के टॉपिक पे जरूर कमेंट करके बतावत जायो। गरीबी अमीरी में भेदभाव आजकल मनई बहुत करत है। तो जौन नए प्रिय भैया बहिनी दर्शक जुड़त हुए, दिव्या आरबीएल चैनल हमारे चैनल का नाम है, तो जरूर सब्सक्राइब कर लें, लाइक कर दिए, प्यारे प्यारे कमेंट बॉक्स में अपनी अपनी राय जरूर दिए। और सबका, पूरी यूट्यूब फैमिली का, ऑल फैमिली का हैप्पी रक्षाबंधन एडवांस। तब तक के लिए बहिनी भैया होरे दिया जाए इजाजत। राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय, हैप्पी रक्षाबंधन।